जब से आईनी ससुराल, खाली घोटत बानी दाल। जब से आईनी ससुराल, खाली घोटत बानी दाल। चूल्हा चौका में तू रात दिन खटैला, हमर फूलल फूलल गाल पचकैला। ई जवानी रजऊ माटी में मिलैला, कि हमर फूलल फूलल गाल पचकैला। ई जवानी रजऊ माटी में मिलैला। बढ़िया ही, जब से हम आयन हैं, हमही चूल्हा चौका बर्तन करी थी, खाना पानी बनाई थी, आ कैसिन गावत ही देखा, ई जवानी रजऊ माटी मिलैला। यनही जैसे सगरो कमवा करत ही, घर के सगरो काम हमही करी था भैया बहिनी लोग। खाली आज ये आलू पराठा बनात रहन, कहीं चल रे ललकी मिलका बनवाई लेई थी। आज ये चूल्हे किनारे आई हैं, कहत हैं ऐसन ना वैसन। का हो रे ललकी, भुन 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 करे है? कुछु नाई जीजी, कुछु नाई। अरे उहे कहत रहन ना कि जल्दी जल्दी बनाई लिया जाती, जनके देखत हियो घाम ही आवे लाग बाटे हियाँ। हाली हाली बनाई के यहाँ से उठा जाए, चली खावा पिया जाए, भूख बड़ी तेज के लाग बाए। तू गाना गावा बिजी जीजी, लेकिन बड़ी नीक गावती हौ। अरे ललका, अब यहाँ का तू हम्मे देखती हऊ? अपने नैहरों में रहन ना, तब जानती हऊ, केहू के बरही परे, केहू के छठी परे, केहू के कथा भागवत हुए, केहू कौनो तिनका मुनका छोटा मोटा काम परे, तुरंत हम्मे बुलावे आवे, चलो गाना गाई दे, चलो। और जात ना बहिनी, सबके हियाँ गावत बजावत रहन, बड़ी ना हुअत रहा। अब तो हियाँ कहूँ जाते ना अपने घरे, खाली ऐसे काम काज करत रही, त तनी भर गुनगुनाई लिया था, का करी। अरे हाँ जीजी, सही कहत हो, गाए बजाए तो नाव गाँव हुआ पे है। जितना बढ़िया गावे बजावे जानो, नाचे गावे जानो, तो सबे नियर देख के तारीफ करत है। अरे जीजी, तुहे का बताई, एक दिना का ना है ना, हमरे भतीजिया, हमरे भतीजो के रहा मूड़न, आ बहिनी, डीजे उजे लागा रहा, बाजत रहा, आ उ नाचे लागी, पूरा गाँव मने में देख के तरास खाए। कहाँ, अरे मोरी मैया, इतना नीक डांस करत ही, राम जाने इतना नाचिस, इतना नाचिस, कम से कम पाई हुई 4-5 हजार रुपया। अरे ललका, यह कुल चीज में बड़ी पैसा है, नाचे गाँव देखा नाही हुआ आजकल। आजकल जे सड़ा घुला है, ते यूट्यूब पे काम करत है। छुआटा बड़ा बूढ़, जेकरे तनिका ढंग नाई, कूदे जानत हैं, तहूँ वीडियो बना बना डालत हैं। अब ई का हुआ, ई कमाई के जरिया तो सब बनाए हैं। देखत है, केहू के देख लीन, अरे, उतना पैसा कमीन, उतना कमानी। सोचत ही, यही बहाना हमहू ढेर के कमाए लियब। अब बहिनी ऐसे रोज डाला करत ही ना, होई जात ही वायरल। या जीजी, चला हमरहू सब यूट्यूब पर वीडियो बनावा जाए, और हमरहू सब वायरल होई जावा जाई, तो तनिका चार पैसा के रोजी रोटी बन जाई। हाँ, ना हुआ ये खाना बनावा जाए और यूट्यूब पर डाला जाए, वीडियो बनाए बनाए। खाना माला और चलत है जीजी, सही में। कहियो आलू पराठा बना जा, कहियो गोभी पराठा बना जा, और कहियो का ना है दाल भरी बनावा जा, कहियो कुछ बनावा जा, ऐसे बना बनाई डाला जाई, वायरल होई जावा जाई। और जानत है जीजी, हमरे खानवा केतना नीक बनावे आवत है। अरे हाँ रे ललकी, यप्पा तो हम ध्यान ही नाई दिहन। सही कहत हिय, खानवा तो रोज बनते है, इहू बहाना खाए कत्ती खानवा बन जाई और वीडियोवा बन जाई और यूट्यूब पर पैसवो कमावा जाई हमरे सब। हाँ हाँ, रुक जा, रुक जा, काले एक ठो नया मोबाइल ले लिया था, आ तब वीडियो बनावा जाए। राम जाने जीजी ना, और कहूँ ठिकवा गई ना, तो पूरे गाँव में नाव हुई, पूरे जवार में नाव हुई, हो ललका मोटका कमात ही यूट्यूब से पैसा। सही में जीजी। हाँ रे ललकी, तब तो मजा आ जाई रे। हमरे यूट्यूब से पैसा कमावा जाई, नीक नीक जेवर गहना बनवा जाई, नीक नीक साड़ी पहिरा जाई, मजा आ जाई रे। हम तो वीडियो बनाएंगे, हम तो वीडियो बनाएंगे, हम तो यूट्यूब से पैसा कमाएंगे, हम तो यूट्यूब से पैसा कमाएंगे, मजा आ जाई रे ललकी। अरे बाप रे, ई तो आलू पराठा बना है। आज तो मोटका जीजी, ललका जीजी आलू पराठा बनावत ही। अब का करी, अब तो हमरे बर्दाश्त नाई पाई, बिना मांगे हमरे रह नाई जाई। जाई तो मांगे, अरे नाई ढेर दुइये ठो दई दिए, खाई ले, कम से कम जियरा तो रही जाई। हाँ, वैसे मोटका जीजी गुस्सइहैं तब, लेकिन मांगब जरूर। अरे बड़की जीजी, आ तोरे का बनत है हो? ये लियो, आइ गई मंगतिनियो मांगे। हाँ, हमरे ललकी इतना खुश रहन, दोनों मिली बतुआ बतुआ, आइ गई रंग में भंग डाले खैती। मांगे आइ गई मंगतिनियो, आलू पराठा बनत, अब इनके बर्दाश्त ना होई। अरे मने तोरे देखात नाही कि का बनत है? देख का बनत है, आलू पराठा बनत है और का? जब देख ली तो का पूछत हियो? अरे हे ललका जीजी, तनका दुई पराठा हमहू के दे देती तो नीक रहा। अब तो मजा आई जी, अब तो हमरे सब वीडियो बनावा जाई, वायरल हुआ जाई, पैसा कमावा जाई, नीक का घर बनवावा जाई, साड़ी नवा नवा खरीदा जाई, अरे हार झुमकी बाली बिछिया कुल बनवा जाई नवा नवा, और का ना है, हाँ अच्छा भैया गाड़ी लिया जाई, कुल जगह ही घूमा जाई। क्या बात है। अरे ललका जीजी, कौने धुन में हम नाई बोलत ही हो? अरे कुछ सोचत होई, तुहे पराठवई त चाही, लई लिया दुई ठो लई जा, नाई दादा नजर वजर मार दिया तो हमन के पेट वोट झरे लागी। अरे जीजी, अब मांग ली थे तो एकर मतलब थोड़ी है कि हम नजर आइत बाय। जानत ही जीजी ना, केहू कौनो चीज बनत है नीक नियउर, तो हमरे बर्दाश्त नाई रहत बिना खाए। या तो हम जाई बनाई खाई, या तो जब देख ले तो हमार मना लला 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 करे रही। ऐसे नीक दई देबू दुइ ठो तो तोहर घट तो जाई नाई। का कहत रे दखिनहिया? अरे जीजी, कहत रहन दुइ ठो पराठा दई दियो और का। दिया थी बड़की जीजी, रहाई दियो। का जनी कौने धुन में मतवान ही, बोलता ही नाई हो तू। अरे कौनो बात नाई, लई ले दुइ ठो, ढेर कुले बनत बाय। का करबे हम ढेर कुले? ले जा, अच्छा ले जा, खाई ले।